करी जाए। अरे कुछ बोलबू और? हमरे का बोले, तू ही बोला ना। कैसे कहा थे? इन्होंने यहीं बैठे हैं। इन्हन सारन लखाई दे। अच्छा। का उखाड़ लेही सारन, लड़की हमार हन, जवन कहा उतने चरिही। और रही बात हमार तोहार, हमार तोहार प्यार मोहब्बत बात पहिले चलत रही, अब तक चले। हाँ, उ तो चलबे के। हाँ। अब बाटन लड़कियां हैं हमार। हाँ। हमार न बात मन केकर मनही। हाँ, सही कहा था। और कत्ता, और बतावा। और ठीक बा, तू ठीक है? एकदम ठीक है। आज मन कहत रहा एकदम रौनक होई थोड़ा बहुत। तब का अपने लड़कन के से मना करबे? अरे हम जात सारन के हम तो अपन जानत हो। अब टुकुर टुकुर लखत नहीं। अरे लखत ना, वैसे पहले से मथुआन रहत हैं। अच्छा। और ए भैया, आ देखा बाबू मजा लेत हैं। का जाने? कहो, बियाह तू कर लिया रहो बाबू? या तो तो बोलबे ना करी है, इनका, का? इनका तो ना सुहागा हुआ तो नसीब ना है भाई। और जब से आए बाटे देखत है बाबू लगा सटी जाता है, कुल, मार कुल झमार। बाबुए सुहाग रात मना चुके हैं। कुल, कुल कहानी खत्म, कुल गोबर होई दा तेरी की। क्या राजू, तोहरे राजू। हाँ देखा, हाँ देखा, बुढ़वा के देखा, देखा। लवंडा है या का है या तू? क्यों रे? हैं? जा, बताए होता, हम ही बच्चन वो सिस्टम भिड़ा दिए होते। का रे? और का? अब और का? का हो रे? अब भाई, आ, कुल बाबुए कुल का एक बेर धाई धाई छोड़ छाड़ देत हन। तो बाऊ बिया कर लिया है ना, हमार तो कुछ भी करें हो। हाँ। उनका हक हो भाई। हाँ, तो तू जे मांग भरे रहा तो ओकर सुहाग रात मनावे को था होत है। हाँ, ई कहानी क्या बाटे? अरे? क्यों भी कह सकत है? क्यों भी? ए, तुसे मना, मना, तो नहीं ना, तो नहीं ना जाइबा, अच्छा। अरे पतोहिया लइका नियन सूत जाल कोरा में। I love you too, राजा। हाँ, एकदम। हे बाबू, राजा भैया हन तू, हाँ राजू। ए, सारे हम हैं, चुप। इहे तोहार, इहे, इहे, इहे। ए, तो चूतिया है का? इधर आवा, ला, ला, दिखा, दिखा। अरे का रे, आराम से बैठ। का रे? धाई के मारे। कैसे तोका हटाओ, थरस का आराम बैठ और अपने देखा, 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 देखा। ए, जा पे खटिया पे बैठ तू। अरे? अरे सरवा काहे पगले करत है? ला। पतो जा, जा, वहीं जा, वहीं जा बैठो। अरे? ए, ए, एक काम कर, तोहन चल, चल। हाँ, हाँ, बाबू, हाँ। हाँ, हाँ, जे, जे, जे बच्ची, जे। कहाँ जाई? बादी में। कहाँ जाई, तू बता। अरे, बाहरे जो बे, बादी में, जे, जे बच्ची, निकल। लाइन वाइन ना, जा, जा बाहरे तन सवा वो ले ले। तू से का करत जाबू? ए? अरे, हम बेना डोला देब ना, जे। बाबू, भौजी। चल बाहरे तो बताई। जे, जे, इनका जे बच्ची, जे चल, निकल। एक बात, बात बताई। हाँ, चल, चल। तू तोहार कुल कमिया, हमार मेहरारू हो, चाप चढ़ बैठ। हाँ, हम तोरे नाम कह दे, तोरे, आपन मेहरारू। हमार मेहरारू? हाँ। अपन मेहरारू? हाँ। अब बैठ। ऐ सरऊ मारी नहीं आए बब्बे, निकल बाहरे। मेहरारू भले ओका, लेकिन पतो हमार। का, वो हमार जवन पर्सनल है, मौका बदे होता करब। चल। और का? चलो बहरे, चलो बताई छे। अब यहाँ का ए, बच्चा, चल रे। तू जा बहरे। एक चुम्मा ले ले। हैं? अंडा पा, जब जा, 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 तोहरो सब पूरी, जा। ले ले। जा, जा, नहीं, नहीं। खड़ा रहो रे, बॉडीगार्ड की ना। अरे, हम खड़ा नहीं हैं। ए, पहले। ये क्या होत रे? बाहर जाए क्या तो का? जो बाहर। अरे, जा, जा, चल। नहीं, जा। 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 आवा, आवा, आवा। बोला रहा, बोला रहा। आवा, ये। हम आउ, चम्मो ले ले। अरे अब भाई, ससुर बताए दे। आवा। जा, जा, लखा मत। जा, जा, बाहर जा। कहे ना। तोरा कहानी खत्म है। चला, चला, चला लखा भाई, जी। हम जाई रेडी एकदम। जा भाई, तू पाई बता। लखा जी। चा, चा, चा बाबू, आ, आ, ननका आ। बियाह करे हैं, हाँ। बाबू मजा ले रहे। हाँ। हमने करे हो इतने अब तक। बाबू छल्ली, छल्ली हो गई। बैठा भाई। रुका बाबू, उनसे देखा था, वहीं बैठे बैठ, हैं। बैठ। रुका, आवत, आवत है, आवत है, आवत है। साला गजब। मोनोपोली है। जा, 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 भागा, भागा यहाँ से। तू, नहीं बाहुड़ा गाड़ा नहीं, चला जा, जाए नहीं, तिकर चप्पल वहाँ देबो करे तो कसे के। जा, जा, जा। या यार। ई दरवाजा बंद हो जाला, सिस्टम समझा था। ओए, बाबू, ए, मार टिन्निक, टिन्निक, रे, हम रासलीला शुरू। ए, चल, हमरे ससुरारी चल। हमार ससुरारी चल। हाँ। ना, उनके बाप बुलाइ लिए, हम ना जाने। हाँ। हम उनके बाप बुलाइ लिए, चल। चल रे। चल, मार करवाई दे वजह। चल, चल। चल। चला। साइकिल ले ली, चल। साइकिल नहीं, गाड़ी की व्यवस्था है। अरे, ये तो ऐसे ससुरारी चल रहे सारे तो। हाँ, हम ना जाने, हमें चला के बचाई जैसे। चला। गटई में टांग ले। हाँ, गटई में टांग ले। गटई में टांग ले। चल। चल, हम ससुरारी चल, हम ना जाए। चल। अबे बाबू एकर पूरा सिस्टम संभारे हैं। मूड़ जिन सनकाओ, चला। और का? जैसे वो कह दे तो वैसे चप्पल निकाल। अब ससुरारी चलत हूँ। अरे चल। चला पहले आई, चला। मूड़ सनकाओ। इतने सारे हमार बेइज्जती करा दे, कुल, कुल, कुल हमार बेइज्जती करा, रुक। चल देखत है। हाँ, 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 चल, चल। हम ना चल, हमार मेहरारू हमें धोखा दे, चल, हम जल्दी चल। ए, सारो जा तेरी की ओर में आयु धोखा दिए। पहुँच गए उनके गाँव में। हाँ, ले, पसीने पोछ, पसीने पोछ। हाँ, पोछ। हाँ, पसीने पोछ, चल। ओढ़ के ना, तब साथे चला जाए। पहुँच गए। भला तोहार होय, बस तो दे। अरे पसीने ले पोछत रहो ने। हालत खराब है। ठंडा पिए फिर भाई। हाँ, ठंडा उंडा कुल पिए, पहले चलो उनके बाप बोला लिया है। चल आओ। हाँ, पहुँच गए ऐसे खेते खेते, चल। बोली कोची कहाँ लिया जात? चल बे, गाड़ी ना सर, त का करब हम? पहुँच गए। हे बाबू, बाबू, ए, बाबू। अरे, अपने लाए। अरे, अब यहाँ कह रहे थे, यहीं रहें तब तक। अबे, हवेली तैयार हो। हाँ, तो आ देखा। थक गए, अब हम ना करब। थका जिन ससुर, बहन मारब कान बजो, तोहर हरियर हो जाइए, कुल माटी पटवावे के घरे में। हाँ, जल्दी, हाँ, जल्दी वाह, करो, वाह, जल्दी, वाह, जल्दी देखा। करो। हाँ? हाँ। अगर जल्दी ठीक है, अब हम ना फोड़बे। हाँ, ये। फटाफट, अरे तू हाँ, बाबू, प्रणाम। पाला दी। ए, अरे, हमारे बाबू कैसे करते तू? हे, एक मिनट, का बात है भैया? बाबू निहुरा, हम लागी। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। बाबू गोड़वा धइले। हाँ, तोहर का है? हाँ। हट बे, हट बे। हाँ, लगा। हट, पहले मुद्दे वाली बात करी। कब है? भाई। हाँ, और ठीक बा। हाँ। बहुत दिन बाद मिले। ओ। हे भाई, हे। ई गोड़। ए, शांत रहो। मारा दिन हे भाई, हे, पहले गोड़, सुन, गोड़ रखत है, गोड़। हाँ, पहले सुन, मुद्दे वाला बात कर, मुद्दे वाला बात। मुद्दे वाला मार, मार दे पड़ा का। अब ठीक है ना? का ठीक बाटी? और का ठीक बाटी? बिटियो हमार ठीक बा। घंटा ठीक बाटे। अरे ना। कैसे दीदी? चुप रहता तू, दीदी जाना एकदम जाना मूड़ सनकाई दिए हैं। दीदी हमारे अच्छी है भाई। बहुत अच्छी है। यही बहुत करता भी रही। बियाह कैसी कह रहा अपने बिटिया के? हम तो भाई तोहसे कह रहे हैं बच्ची, हम तो हैं देख के कह रहे हैं। देख ले, हमसे कह रहे हैं, देख ले। ये तू माटी खुनाओ धीरे धीरे। देख ले। माटी पर। देख ले, हमसे करवा रहे हैं। जल्दी खून। देख ले। इनसे करवाए रहा। हाँ, हम तो देख, हम मुंह कैसे मरवाओ? मार दीदी, क्या मुंह ना मरवाते? इनका हमेशा दीदी मरवावत हैं दूसरे से मुंह। ई बात गलत है। ई मतलब का हो रे? ई कैसे बात बोलत है? बाबू के साथ सोवत है। बाबू? हाँ, बिटिया अपने हमरे लगे भेजे रहे, हमरे बाबू के साथ सोवत है। दीदी मार ऐसे ना कह सकते बाबू। निकाल चप्पल मुंह फेंके वाला काम करत है। हाँ। बाबू, दीदी ऐसे ना कह सकते। ए, ऐसे ना कह सकते। ऐसे, क्यों लगे ना? ऐसे ना करत, ऐसे ना। चल सामने देख ले। देख लेना। दीना हमरे किहाँ रही, कबहूँ आधा घंटा भर शिकायत ना आए यार। ए, कहाँ यार चली? अरे बाबू, कैसे इज्जत आधा घंटा भर हमें सब काम, अब जाई देखो उसे तख्त सोवा है। तख्त पे? हाँ। अरे हमरे बेड टूट गई। बेड तोड़ गया उसमें। बाबू, दीदी ऐसे हो सकता चले, चल, चल, इलाके चले, ऐसे ही चले। बाबू, चलो, जात काम अरे, अरे, हाथ धो ले, कुछ ना, ऐसे हाथ धो ले। ऐसे ही चले। अरे भाई, रुका, तू सब ई चला, लिया चले। बाबू, डांटते हैं। वहाँ सब आज वह पढ़वा दी। तुम्हार राजू बाबू इतना बेकार हम समझ न पाए। का होई, हमार बिटिया तो ऐसन ना आए रहे, लेकिन ई तो हमहू जानत है ऐसन ना रहे। हाँ, ये तो बात सही हो, लेकिन ये कब से हम कबहूँ सोचन ना रहे हम। सोचा जी नहीं, सोचा हो जात, हो जात, चला, चला। अरे तू अपने आँखी देख ला, आए उनकर हम अपने दोनों आँखी के देखते हैं। कहो बाबू। पानी ना पूछे ना पानी बात ना। पानी यार, अब बात रहे बाबू, पूछे के मगर इनसे लिया चला आए। अरे। बतावा, तोहर बिटिया कितना ना दिमाग, बुढ़ापा और सियान ना चीज है, बताओ अपने मन से। अरे, तो आज उनका हम पकड़ लेब ने सोवत की दाई ने, तो उनका मारब आज। सरवा सोवत दाई पकड़ लेब। के अब देखिए, लजाई गई है सरऊ ये। ऐसन हमार बिटिया अपन ना रही बिटिया। दीदी, ऐसन रहबे ना, लेकिन बाबू गलत कहा था। लेकिन सरवा हाँ, आवा, चला देखा। हमें लग, आवा। इनन, करे बच्ची, हाँ। हमार मतलब बा, इनन ने हाँ। इनन छोड़े के चक्कर में है ना, हमरे बिटिया को वही पिटिया फूल बने देख ले लागत, वही। लागत उहे बाबू तब। इनन सारे बहाना मारत हन कि सोचत हन कि कैसे बहाना कइके छोड़वाई। हाँ, का भाव भैया? चला पहले। हाँ यार, चलत है ना, तू तो यार एकदम मारत है, सोर धोई ना आवत है। हमें कौनो न कौनो उपाय लागत बा। ठीक है, हम इतना दूर दीदी। अरे थक न जाबा, जब हे पिलई भर के रहा तब तोहे लियाई के आए रहे तो दिखाए रहे। हाय का जो पकौड़िए चबाता। हाँ। पकौड़ी चबा रहा, का चुराई? हाँ, और का? ये छोड़ के रहे ना, हाँ। बहुत खाए रहे। लेकिन अब उहे तो चिन्ह ना पाए, तोहर दीदियो ना चिन्ह पाए, मजे ना होई ना। हवे। पहुँच गए ना? हाँ, पहुँच गए अपन बच्ची बिट्टी। दमादे घर निक पाए रहा तो। कौन आता तो कैसे मारता यार? अब लिया के, हे भैया, कैसे ना यहाँ बैठे, चल अंदर और दिखावा का नीचे वहाँ बैठे तो भाई, तोहार बिटिया ऐसे कारनामे किहे बाटे। एक मिनट, ई कौन, हम ना समझे। इधर आ, एक मिनट इधर आओ यहाँ। का? झाँक ले। अरे हमरी माई हो। देखी बाबू। फिर से देखा, फिर से देखा, फिर से देखा। देखा। झाँक ले, झाँक ले। तो का जानी कहाँ गए हैं, आवा हम और तू एक दूसरे से लिपट के। अरे लिपट जा, एकदम पूरी तरह से लिपटी रहा। हाँ। ये हमरी माई हो। देखते कहाँ रे? हे भाई, हे छोड़ा। देखा, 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 पहले देखा, देखा बढ़िया से। सरवा। एक ठे बात बताए पतोहू। बतावा। इतना गर्मी बा, हाँ। तबो मेकअप ओके है। करी ना मेकअप। अरे देखा था फचर फचर पानी फेंकत हू। का फेंकत हू, का फेंकत हू? अरे मतलब पसीना। अरे तेस ना के पावत है कि पसीने, तो कहा था भचर भचर फेंकत चली जाता। अरे तो हम मतलब मजाक न करी, अब सीरियस ले लेत हो तू। अच्छा चला मजाक के लिए ठीक बा, हम सोच ले हो जाए। अरे अरे तो ऐसे सोवत रहा। हैं? अरे मोरी माई। बोलावा ओकर। एकदम बोलावा। मारे सोर धोई दे। बोलावा। ए बिटिया। मुँह से बोलावा, मोक्का से बोलावा। ए बिटिया। ए बिटिया। ए बिटिया करता है। ए, ई का हो रे? हाँ, देखा, रासलीला देखा। ए बच्ची, तहूँ बुलाओ, तहूँ बुलाओ। दीदी। इस तरह अपने दीदी को बुलावा जाए। ए नन सुनत ना है। फिर बुलावा, फिर बुलावा। ए बिटिया हे। अरे, इतना हमारे बाऊ का आवाज लागत है। अरे, तेरे बाऊ का आवाज नहीं है, दूसरे अरे, मैं छोड़ा हमारे अरे, बाऊ तेरे बाबू ना, एक हट और। जा, हट जा, मैं छोड़ा बस, मैं जाके दरवाजा खोल दी, मेरे भाई कहीं का करते हैं। ले, ले, खोला। देखा, देखा यार, का होत? हमरी माई रे। देखा? ना देखा, खुश रह। देखा। अरे बहुत समझे अच्छा भाई, काम का हाल चाल बा? ठीक है भाई, तोहार नियत ना सही दिखा दो। ई का होते? चप्पल? ए, ए, जा बस। ई तो भैया बहिनी है ये। खाली बैठ, सुना। ए बाबू, बैठ, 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 नाक बैठ। कटाए हो कुछ ना। अरे बैठ जा, बैठ। बैठे थे भाई। कंट्रोल कर ले, बैठ जा तू। अरे मोरी माई हो। बैठ जा, राजू। बैठ जा। अरे मोरी माई हो, बैठे। इधर आवा, इधर आवा। बैठ, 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 बच्चन बैठ, राजू बैठ। अरे उहीं से बतावा समधी भाई। ई ना, तोहार नियत ना सही दिखात भाई, जाना। हमारे साथ बियाह करा, किनकरे साथ? का बाबू, का बतावा? का भा? अरे रोवा जिन तू। अरे रोवा नहीं। अरे रोवा जिन तू, शांत रहा। ए भाई, बात ए भाई। अरे, अरे हमरी माई हो। ये कोई पहले मारा था ना मैं। चुप बैठे यार, ये बतावा। हाँ। तू इनके संगे आए हो कि इनके संगे आए हो? लियाए ताई ही नहीं हमें। हम देखा। ये लिया क्या है? अरे मतलब बियाह कई के नहीं लिया। हाँ। बियाह कई को लिया है, के लिया है रे? हैं? ओइसे बियाह करे हैं ने, लिया क्या है ने नहीं। हाँ, तो का बात अलग हो। हाँ। पर इन्हीं संगे तोका बिताहू परे ने। कब है? हाँ, तो इनके संग तै का करत रहे अकेले घर में जब इन सब ना आए रहे का तुम गोड़ दबा दे। अरे हम चार दिन नहीं, गोड़ो दबा। अच्छा, गोड़ दबा दे कि नहीं? नहीं, बता रहे, नहीं, बता। गोड़ो ही दबावत रही। बता, बाबू संगे का करत? ए बाबू। बस थारे ने, तैसे नहीं रहे। ए, ई देखा। तू ना समझ बे, तोहार दीदी। मक्खन काटा। अच्छा, दही निकाल दन, दही। हाँ। तोरे दीदी निकाल। नहीं, घिउ, घिउ। चुप रहो। तो भाई समधी, तोहार नियत ना सही दिखा। ए राजू, वही लाठी और वही रसरिया। तू अपने मन के, हाँ? ऐसन ना है बाबू। हाँ? ऐसन के। दीदी, ऐसन लागे सकते। देखा सारे के। और काम तबे सही परे जब तक एक लाठी और एक पगहा रसरी, मतलब व्यवस्था करबे तब तक। अब चलवा, तैयार कर। यहाँ बेटी। ए लड़के। तैयार हो दे। दीदी, रोवा दे। आओ। भैया के लगे बैठा अपने तू। ये कौन आदत है? हमार बिटिया इतना दिन है, जन कुछ ना कर ले। एकरे ऊपर तू सब लक्षण लगावत है। बापे तसमान मानत हूँ ना इनका। इनका बापे तसमान मान। गोड़ दबावत रहे, इनसे छुटवाई क्या? लेकिन बेटी, एक मिनट, गोड़ दबावत रहे। लेकिन हम तोहें देखे बेटा लेट के का करत रहो? अरे, एक दूसरे से बात दबावत रहे हमसे। ऐसन हमार बेटी ना है। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। एक ए भाई, अरे सारे बाबू एक मिनट रुक, ए, अरे बच्ची, सरवा कैसे मारत है? मारे? कैसे मारत है? बांध के मारत। अरे नहीं, नहीं। ए, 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 बच्ची, ए, कैसे मारे, मारे ओरिजिन, मारे ओरिजिन, है, हट, हट। हमसे बहुत मार करे ना आए हैं। हाँ, अपने दीदी के ने समझे, हे बिटिया। हाँ। ए, तू सही से रहू। रहू। हाँ? तू अपने बिटिया समझावा। हम समझाई देते। हमरे भैयवा से ऐसे ऐसे करें। बाबू हाँ, सुनाई ऐसे। पहले करियो समझावा, हे बाबू। हाँ। ये बाबू एकर चीज करियो कहता है। ए, अब हाँ, तो वहीं तमाशा ना रहे ना। चुप रह। हाँ, दीदी। अरे हाँ, बेटी, हे, ऐसे जिन करो ये ना। देखो। अब तू अपने इनके ए, बच्चा। हाँ, बाबू। हाँ। हाँ, इनके संग। ये? हाँ। तू से जा, जा, हाँ। जा। हाँ, तू सब जा। तू सारे बदल गई, बुढ़वा। बदल ना गया, एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। एक कढ़ाई क्या बात? मार। जितना बार पका बने, अरे तो हम, अरे तो तोहरी नाई हम बहुत देखे हैं। अरे, अरे, ए बाबू, जा दे, ए बाबू, शांत रहो। अरे, ए, ए, हाँ? ए, बिटिया के अपने भेज रहे, ए, बातचीत कर लीजिए। जा बेटा, हाँ? तुम खुश रहना, जाओ। हाँ, हाँ। जाओ। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। एक है कि नहीं है? हाँ। मत न पूरा, बाई चांस ऐसन डेट ना आवे। ओ, चलो, चलो। ये मौका मिली, जा, यूज कर ली ना, डेटा खत्म हो जाए। सोवे ना, आराम कर रहा है। आराम। ए, जा, जा। बाप हमरे समझा दिया ना, जान लगे। इनका साहब तो हम काट ही नहीं आए, हम बहुत हमारे के रोज चढ़ाए हैं। तोहार बाप ना होते तो इनकर हम गाँड फाड़ दे। जा, जा, जा। बच्ची, जा। हे, करिएवा देखा हो। फालतू बोलबा तो भाई मारब दू जमा। हाँ, हम तोड़ा नहीं गया भाई। जा, जा। जा। बाबू संग नहीं, सारे निकल बे रे। हमरे समनवा करबा तो मारब दमा। हाँ, हमरे बाबू साथे, साथे कैलिन तब ना आए। जा, जल्दी, जा। हम ना। ए बच्चन, यहाँ आओ तू। अरे, तू ले निकल, ए, निकल। ए, ए। तू सर्व बड़ा दलित। अरे, आराम से। ए, अरे, ए, सब कहाँ ले जाते रे? बाबू, डंडा फेंका हुए। ये डंडवा रख दे। ए, बच्चे, बैठे, बैठे। उधर चलता रहा, जितना। बाबू। ऐसे ना है बाबू ने। हाँ। अब तो बिटिया के मैंने समझाई दी है। हाँ, समझाई दे। अरे, रच के कह दे, बुढ़ाऊ साथे बहन बड़ी बदनामी होएगा। अरे यार, ये इनके समझदारी है, बुढ़ाई है, इनके देख कुछ कुछ नहीं ले हैं। ए बाबू, कुछ कहा चाहते हैं? का कहा चाहते हैं? ए, छोटकी बिटिया है, है, करवाई देता है। नहीं बाबू। अरे ना, हम एक बात, यू सारे के बाप वैसे वही हमरे बिटिया के उल्टा फुल्टा सोची ही करी। अरे यार भैया, तू ना समझता है। चुप रह यार। अरे यार, बात ऐसे ना रहा राजू। ए यार, इनका जवान खेखा खेखा करे है ना। एकर यार आवाज ना ऐसे हमें लगा, सही बताई ने, तो इनका हम दो चमाचा भाई मार, तोहार भाई ना, बाप ना होते ना, तो भाई हमको दो तीन चमाचा मारे। जा बाप। चमाचा के बात जिन करे, हाँ। ऐसे ना बाबू ने, हम हाथ जोड़े थे। एक इज्जत यार समझता ना क्या अरे यार, तू? अरे हम इज्जत को समझता यार, तो ऐसा ना समझता। हाँ, का इज्जत तो समझता है? तू तो सोचा हमारे दामाद बहुत बढ़िया मिल गए, हाँ। नहीं तो तोहरी की नाई ना खमच देते ना। अरे, वो तो हाँ, दामाद बढ़िया ना मिल गए। चुप रह यार। हाँ, बेटवा बढ़िया मिल गए। हाँ, बेटवा बढ़िया मिल गए, वही मारा तो ए बाबू, ए, हमार कहूँ देखा जा खा, वो जाए बाबू, छोड़ा। छोड़ब ना इनका, हम कबहू इनसे हम मिलब। चल जाए, हम बस, हम सब चल जाए। समधी भाई फिर। जा था। समधी भाई कहा जिन हमें अरे, जाना फिर। ए बाबू, कलंक होइहन बाबू, कलंक। हाँ। है, वही है। हे यार, कैसन तू ढुकरियावत है? अब भाई मार पीट दे तो सही हो जाए। ए, जा, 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 वो थोड़ा सा निकल अरे, जा, जा, बेटवा है ना हमारा राजू, जा। चुप रह। काट, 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 का बेकार जाने का जा। बाबू, बदल गया। ओए, ओए, मार अरे, नहीं, ये सारी जा रे, इज्जत कर। जा। ये सारे एकदम पागल नमस्कार। हैं। अरे, ये दिखाए ना, नहीं काटा। कटबो कर फालतू। अरे, जा रे। अरे, बाबू, का है यार? हाँ, खुश रह, खुश रह। जात है जानू। हाँ। दीदी। अरे, हाँ, हाँ, तू जितना दिन कराओ। हरदम गले मिलत रहत हैं। हे, चूती रुका। बाजी। हम बाबू नहीं, हम तोहर मारे। हम गोड़ धरी, गोड़ धरी, गोड़ धरी, हाँ। गोड़ धरी। खुश रह, खुश रह। हाँ, पा लागी। हाँ। तू, हाँ, तू सरवा, तोहरी दीदी समझाइल अपने दीदी के। जानू दीदी, अब बाबू साथे ऐसे ना करू, अब जीजा साथे ऐसे करू, इनकर। हम समझावे ते चला है, हम समझावे नहीं आई हो। नहीं ते। बाबू साथे नहीं करत रहू। पागल वागल होगा, अब यहीं तो देखा था तोरे सामने समझाइ ले, हमरे बाऊ के साथे अगर सोइन, तो जान हम तोरे घरे फेंक फांक देबे इनका, हाँ। घरवन की नहीं हंसा था राजू। अब तू सही से रहो ना। तोरे। हाँ। बाय। खिसनी पोरी जिन के रूप बाऊ। तू खिसनी पोरी जिन की ना, तोरे बिटिया फेंक फांक दे तोरे घरे। ना फेंकबे तो मारा हम तो तू तमाशा। हाँ, चप्पलवा हम पहिरबे बिना चप्पल के आ रहा, तू जा निकले। अच्छा, चलो ठीक है, जाए, जाए, जात है। जा बाबू। धइले गोड़वा। खुश रहा। जाबा के आइए, हमरे मेहरारू पैर देखावत है। बाय। ये तो बाऊ है ना, ये तो हमें लगा पड़ोसी जैसे तोहार है। का, तू ही तो लिया के चला रे, का करे लिया के चला रे? चिन्हत ना हो अपने बाऊ के। गोड़ो। चला, गोड़ और मिचबुक जाए हमारा। हम ना कुछ ना। हे बाऊ, हम बोलाए फिर, अब ज्यादा दूर ना गवाई। हाँ, हमार गोड़ मिजना, हम बोलाए थे बाऊ के। हमार मतलब हमार ना का। हे, हे बाऊ, ज्यादा दूर ना गए हैं, हाँ, ऐसे सेवा चाहे हम। रजुआ, ए बच्चनवा, अरे अबे देखत है तनी। ए, देखत है। आप सही बात, तनी ड्यूटी सही लाग बा। हाँ। हमारा सब तनी दबावे के बा। नहीं, हमार बात भई रही, हमार सिर्फ। घामे में इतना दूर गए, एकरे बाबू के बोलावा हम सबे। आ, छेनवा ना खैरा बियाह में। कहाँ वसूलब ने? हाँ, नहीं सर, चला। अब तू फिर और कब बजी बा? जा, जा, जा। चला। जा, जौन करे कल, जा। हम बदल गए, जा। आई गए। अरे वाह। हाँ, आई गए। हमार गोड़ मीजे खातिर आई हैं, इनका सब मीजी, मीजा। आहा।